नंबरवा दे दियो आपन। तोहार दिमाग उमाग खराब है, काकी ही कहूँ सुन लेहैं ना तो हमार भद्रा उतार देहैं। अरे जल्दी से दे दियो तब। भाई, ये सब काम ना। दे दो तब, का करे दिया, हम हंसत हो। अरे अब हंस देत है। नाहीं दियो नंबर, बतुआए के है। कहूँ जान पाएन उल्टा सीधा बात तो बाल बहाई देबे। अरे कुछु नाहीं होई अम्मा, जब जान पाई तब ना। हाँ तो जानू ना पाई। हाँ ठीक है, तुम्हें का पता है, तीन तीन जने संभारित है। ऐसे टाइम पास करो भैया, और कौनो काम बचा ना है? तो लुक्खन के लिए काम का रहत है बाबू? कौन काम है? हाँ, सही बात। तो लुखैबो तो सही से नाहीं कइ पावत हो भाई। नाहीं, हम कइ पाइत है। कौन नहीं कइ पावत हो? कहूँ लाग जुगाड़? लाग गए, लाग गए भैया, धीरे धीरे, परेशान ना हो। हमार तो नाहीं लाग भाई, अब का बताई, जौन भी बताई थे सही बताई थे, हमार अभी तक कहूँ नाहीं लाग है। हम भाई एक जगह देखे हन। कहाँ? है कुछ मुस्कियात उस्कियात, करेजवा ठंड होइ जात है भाई, लेकिन अभी कंफर्म नाहीं होत है दोस्त। बस, बस, सही कहो तू, सेम सिचुएशन हमरो है तो बाबू। कंफर्मे वाला तो हमरो है यार कि कंफर्म नाहीं होत है, बाकी तो बस तो जुगाड़ है कि मतलब ताका ताकी होत है। हाँ। हुआँ तक मामला पहुँच गए हमरो, फ्लाइंग किस उस होई गा है। का बात करत? हाँ, बस खाली नंबर दिए के है। के होए भाई, बताओ यार। ना, हम ना बताए। अरे बताए दे यार। अरे नाही, देखो पवन, भाई नहीं हो तू। भले भाई हो यार, लेकिन ये सब माल वाल के चक्कर में ही हम भैया दोस्त। अरे यार, आखिर दोस्त कवन मेर होत? तो मने तू अपने वाले को बताओ। पहले तू बताओ, तब बताई भाई। नाही, तू बताओ पहले। हमार वाली ना, करेजवा ठंडाइ जात है भाई, ओकरे बारे में सोच के। अच्छा। हाँ। ते बताओ। वैसे सेम हाल हमरो, जब देख ली थे ना, तो पूरा ऐसा लागत है स्वर्ग में आइ गए हैं। हम देखी थे ना, तो ऐसा लागत है कि दिल हमार निकर के ओकरे हथवा में चला गा। तो हाँ, वही लायक है हो तू। बहुत गजब ही भाई, माने के पड़ी। कसम से? बहुत गजब ही। तो पवन ना, हाँ। गाड़ी लेके चलो भाई, जब मिले चलब तब। नाही यार, तू बतावत है ये ना, हाँ, तू बतावत है ये ना, तो का गाड़ी लेके चलबे? तू पहले बताइबो, तब ले जाब गाड़ी वाड़ी। अरे, तब बताइब ना, जब जाए के होई तब। तो पहले न बताओ ना कि के होए, कहाँ रहा थी। पहले न बताई दी, बस टाका भिड़बे ना करे, ओकरे बाद में तोहरे सब मजा ले लियो। क्यों देखो, नदिया पटाई नहीं पाई। बे, हमरे सब और सहारा दिया बे यार। हम भैया ना बताई पाए, ई बात हमसे ना पूछो। अच्छा, ये का तो बताइबो, कहाँ के होए? हाँ, ये तो अपने आसे पास के हुए का समझ लियो। आसे पास के? हाँ। गाँव? हे, दुई महलवा वाली तो ना होए? नाही, वो ना होए यार। हाँ। वो बहुत लबलबात ही ना, लेकिन हाँ। उन्हें हम पसंद नाहीं करी थे भाई। वो यार, तुहिन ना है, सबका देख के लबलबात ही। वो दूसर किस्म के ही। हाँ। ई ना हो कहाँ एक दिन आवाज हम मैचवा नहीं खेला जात रहा। हाँ। वही ना, वो जोन ढलवा मारिस रहा, वो है मारिस रहा। अच्छा, वो है मारिस रहा। हाँ। तो हम तो जान ही नहीं पानी यार, हम जानी कौनो लौंडा मार दिस। हाँ, एक काम करो, बताओ। गाड़ी यहीं से आगे ले चलो। हाँ। कहूँ बाजार उजार में यहाँ बैठ के लौंडिया ताड़ा जाई। बाजार, बाजार में लौंडिया उंडिया ताड़े ना जाए, ना मरिया कुल मिलाई गड़िया के शीशा उशा सब फूट फाट जाए। अरे तो स्कूलवा के समनवा होटलिया चलो बैठा जाए, जब छुट्टी हुई तब ताड़ा जाई। यार, ई मरुआ के तब छोड़ी भैया, हम गाँव गढ़ी तक ठीक है ना, स्कूल में यहाँ जाबे कोई ताड़े, ना बाजार में जावा जाए। हाँ। तब गाँव में रखा जाए? हाँ, गाँव में रखा जाए। तब चलो कोनो गाँव में यहाँ। हे, ना हो, चलो अगवा वाले गाँव। चलो, चलो। वहीं चला जाए। चलो, अगारो गाड़ी। अगारो। अब एसी चालू कर लिया भाई। हाँ, हाँ, बिल्कुल। गर्मी नाहीं लागे के चाही, नाहीं तो फेस खराब होइ जाई। गर्मी तनिक भर नाहीं लागी यार, घबराओ ना। रौनक रहे के चाही चेहरा पे यहाँ भैया। अरे भाई, मजा आइ गया यार, का एसी है। ए, पिछवा दिला रखा है, यह दे दिया बम का। वो का हम दे भाई, पहले लेके आए हैं। बहिनी। का अम्मा? दिना भर पढ़बे करबा? थोड़े रहा पूरा कैली। जब पढ़बो तो दिना भर पढ़बे करबो, नहीं पढ़बे ना करबो। लागत है आज ही मेडवाइन बन जाबो का इंजीनियर? तोहार आशीर्वाद लाग जा अम्मा, जौन इंजीनियर बन जाई। और कोनो काम धंधा तुहे है ना? अब कैली था, पढ़ ली। कपड़ा धोए के परा है, झुराई ना, जो धोके डाल दे, झुराई जाए। मने इतना तेज घाम होत है, झुराबे ना करी, संझक धोए दे तो झुराई जी रात भरे। संझक आवो कि पढ़ पढ़ के थक गयन है, अब काल धोई। बे अम्मा रहाई दो, अब धोए ली था, पढ़ ली, थोड़े लिखे के बच्चा है, वह लिख ली। हाँ, हाँ, पढ़ा, आज ही तो इंजीनियर बनी जात ही। फिर वह बतिया कहा थी। तब और काव कही? काव कही? कापे हल्ला। जाओ खेते के चली जाओ, लाही देखि आओ। काटे के परा है, झरा जात है, लाही नाहीं देखात है। हम ना जाबे घमावा में। जाओ लाही देखि आओ, ओकरे बाद में है, आई के पढ़ लिहो और संझा कपड़ा धोई हो। तू कछुआए रहत हू, जैसे पढ़े बैठो, जैसे दिमाग खराब करे जानी था। बहुत पढ़त हू, खाली झूठा किताब के लिए बैठी रहती, कमौ ना करे के पड़े। अच्छा, तू अब जाओ, कैसे जाबो खेतवा कहीं है? और लहिया कहाँ झरे लाग, हमें पाके नाई बाटे। मने अतना घाम में पूरा लहवा पाक है, जाओ देख के आओ तो बताई। जाओ देख के आओ तब बताई, अपना नाई जाए पई है। लहिया पाक गए बाटे। क्यों ना यार? का हो खदेरू? कहित है। का कहत हो? कहाँ रही? आ रहनी लाही देखे, बताओ। तो हमहू के देख लिया करो कब्बो कदार। तुहे मने देख के हमार कौन फायदा है? है फायदा, तब्बे तो कहित है। ना, हमार कौनो फायदा ना है, ठीक है? ये सुनो। हमें रास्ता वास्ता में न बलगारा करो। तो रास्ता में कहाँ, खेते में हन ना? बताओ, काम बताओ। और दूसरे खेते में थोड़ी हन, तोहरे खेते में हन। क्यों, कुछ कह सकत है? कमाओ, बताओ का है? कारण लइहा मजूर से कटवाइबो कि अपने कटबो से? काहे, काटत आटत हो कि का? नाही, अब तहार बात रही तो भाई कटवाए सकित है हम। मजूरी ना दियो एको रुपया? नाही तो हमरे अम्मा से पूछे के पड़ी। अम्मा मालिक ही कि तू मालिक हो? अम्मा हमार मालिक ही, ठीक है? चलो ठीक है, आपन नंबर दे दियो। नंबर दे दी? तोहर दिमाग खराब है? अरे जैसे पूछा करब, काटे लायक होई तो तू बतइबो तो हम कटवाए देब लइहा फ्री में। गाँव में रहत हो, कहूँ विदेश नाहीं रहत हो। अरे गाँव में भले रहित है लेकिन और सुनो, हम पढ़ाई लिखाई करित है तो हम नंबर वंबर ना दे पाएब, ठीक है? बार बार तोरे लोग फोन करबो, हम जानित है। नाही, हम डिस्टर्ब ना करब, ठीक है? तू नंबरवा दे दियो और तोहरे पढ़ाई में यहाँ और सहयोग करब हम। जैसे कुछ ना जान पइबो तो हमहू तो पढ़े हन, तो तुका बताइब ना। सही कहत हो। और का? लेकिन फालतू में फोन ना करो हमरे। ना कर पाए, हमरे ऊपर भरोसा रख लियो, नंबरवा में दे दियो आपन। ठीक है। कुछ कहबे रहे लेकिन ये नाय कहित है, पता नाय काहे शर्म लागत है। कवन ऐसन बात है कि शर्म लागत है? है कुछ ऐसे बात। उल्टा पुल्टा कुछ ना सोचो, ठीक है? अब फोन ना करो। वहाँ लियो नंबर दियो तो फोन ना करब। जब काम रही तब फोन करो, फालतू फोन ना करो हमरे लगे। हाँ ठीक है, कामे खर्ची फोन करब भाई। तो तू हमरे साथ चलबो? तो का भवा, कहूँ क्यों कुछ कही? नहीं, तू हट जाओ, ऐसे चला जाओ बगिया में की। ठीक, लागत है कुछ बात समझ गई ही। फिर ना आए, बलायन रहन। का बे काकी, का बलाई रहे? यही पे बलाए रहन भैया, ई गुदरिया कहन रहा कि तोरे घरे ट्रैक्टर है, देवाई दियो। अरे तो भाई, एका कहाँ देवाई दी ट्रैक्टरवा, तोहरे घर में हलाए लाई? एका ले चलो दुआरे पहले फैलाओ, ओकरे बाद में यहाँ फैलाए देबो, तो लाई के हम संझा सुबेरे भर चाहे जब दाए देबे। तो दाए देबो, फैलवाए दी बहरे। अरे काकी, काहे परेशान होती हो? हम कहन ना, तोका ना टाइम होए तो बताए दो भाई, हम एक आध लड़कन का बलाए ले, उठाए ले जाब, चार पांच बोझ है, बहरे फैलवाए के, ओकरे बाद में लाके दाए देबे। उठवाए के कराई देती, बहरे दाए देती, वो से कब तक पीटब? अगर पीटा चाहा तो पीट सकत हो काकी ना, जैसे महतारी बिटिया हुई तो कोनो बहुत ज्यादा ना आए है। कहाँ भैया, बिटिया हमार दिन भर किताब लिए बैठी रहत ही, ई शायद बहुत मन लागत है, पढ़ाई करत ही। अच्छा। हाँ, पढ़े में बहुत मन लागत है ओके। ना तो पढ़ाई दियो काकी, वहाँ हस्तक्षेप ना करो भाई, क्योंकि पढ़ाई लिखाई बहुत जरूरी है। तब भैया पढ़बो जरूरी है। जरूरी है, कौनो दिक्कत ना है काकी, कौनो काम हुए हमसे बतावा करो, ठीक है? और तोहार लाही पाक गवा हम देखेन है। हाँ, बिटिया गई खेतवा के देखे। लहवा भर झरा जात है, काटे के परा, हम का कही। तो ना हुए, हम कटवाए दी ना, ना दिहो रुपया पैसा भाई, और का, हमार थोड़ बहुत काम रहे तो करवाए दिहो। ठीक है, कटवाए दिहो भैया। हाँ, तब ठीक है, दिक्कत ना है। हमरे एक दो ठो दोस्त हैं, बुला ले तो एक दिन में तोहार पूरा लहवा कट जाए काकी। ठीक है भैया, कटाई देते तो औरो बढ़िया बात रहा। तब ठीक है, अब हम अबही जाइत है ना, अब जो हमरे दोस्त अइहैं, मिल जाए, बस बला के लाए, बस एका उठा के बहरे फैलाए देब और संझक लाग जाए देब, हाँ? ठीक है, जाओ। हाँ, अब एकरे लिए तू टेंशन ना ले, ठीक है? ठीक है भैया। ठीक है, जाए। जाओ। हे बाबूलाल। का? तू हमरे घर का करे आ रहे हो? आए ना तब केराव दाव वगैरह काकी बुलाए ना। अच्छा, हाँ। कहत रहन ना? हाँ। नंबरवा दे दियो आपन। तोहार दिमाग खराब है, काकी ही कहूँ सुन ले है ना तो हमार भद्रा उतार दे। हलो, जल्दी से दे दियो तब। भाई, ये सब काम ना। दे दो तब का करे दिया, हम हंसत हो। अरे अब हंस देत है। नाही दियो नंबर, बतुआ है। काकी कहूँ देख ले हैं तो मारिन डारा जाब। सही नंबर दिया हो? लियो। फोन लगाए ली, नहीं गलत दे दियो। बाजत है देखो। हाँ, आई गया। ठीक, हम सेव कर ली थी नंबर, सेव कर लियो, हाँ? ठीक है, ठीक। फोन करके उठाई ली हो। हाँ दादा, ठीक है, काकी से ना बताओ, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, जाओ। विवेक, अब की लागत है बहुत पैसा कमा जाई यार पेड़े से। ठीक कहा तो। देखत ना कस बौरा लदा है अब की। हाँ। कौन दवाई ववाई मारे का यार? दवाई तो मारे ना यार, तब्बे तो बौरा आवा है, नहीं तो बौरा सही जाबो दवाई ये मारे लायक। तब का करी भैया? हम दवाई के चलाएन बाबू? के के? वह जौने के यहाँ ताड़त रहन, हाथे आइ गई। सटिया ले गयो। नंबर नंबर दई दिहन, बात बात कही हुई लाग। तो सही है भैया। तार कहूँ जुगाड़ लाग ना है? हमार जुगाड़ लाग है, संजय बिलेक बुलाई सी जाबे। अच्छा। हाँ। अकेले ले जाबो? तब का करी, कहूँ गाँव भर का ले जाए के हमें? हमें सबका ले चलो, ठीक है, नहीं तो बिलाई जाबो। जैसे पकड़ जाओ तो निकारे खातिर ना ले चलबो? उ तो ले ही जाबे। हाँ, जैसे हमरे सब ताड़ा करब, केउ आवत है कि ना आवत है। हाँ, ये तो सही कहे। कौन प्रोग्राम बनत है भाई? ये सब मिले वाला बात होत है। के मिले जात हो यार? के जात हो? पवन जात है। हम जाइत है, अब मिले जात हो? तब आज संझा क जाइत है मिले। हमहूँ क ले चले भाई। मैं तो इनका का करे लीजिए यार, ये बताओ। अच्छा, ये बताओ, तोर वाला सेट भवा? अरे भाई, हमरे खुशी के ठिकाना ना है। हाँ। कसम से आज तोहरन का हम 2 लीटर ठंडा पियाई। सही? ठंडा के साथ नमकीनो, नमकीनो भैया। तो कौन खुशी की बात? नमकीनो खाओ। खुशी की बात का बताओ तो? अरे भाई, रोज देख देख खाली हंसते रहे ना। हाँ। आज चला गया ना ओकरे घरा। अच्छा। ओके अम्मा बुलाए रही भाई। ये अम्मा पे यहाँ यार भरोसा करत है। तोहार दिमाग खराब है, पहले बतिया सुनो, तब उनाए रहे। कहूँ गए रही, ओकरे बाद में लौटे लागे, बहरवा मिली, बस लप दे ऐसे पकड़ ले भाई। अरे बताई तो देहिया भर में ऐसे करंटवा तन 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 दौड़ा भाई। तब? तो हम कहन का भवा? तो कहिस आपन नंबर दे दियो। नंबर मांग लिहिस? मांग लिहिस कि ऐसे पकड़े रहा है। हम कहन कि भाई डर लागे, जियरा ओरा दलबलात रहा। तो हम घबरात रहा हुई। हाँ, हम कहन नाय नंबर ना देबे। तो कहती तो हमें देख के का करे हंसत रहे। अच्छा। अरे भाई, तो हमार जान लो करेजवा जो ऐसे धक धक हुआ। दे दो नंबर। दई दिहन, जरूरत है, डायल कई दिहन। तो मिले उले नहीं बुलाइसी? अरे यार, अबही आजिन के तो बतिया हुए यार, सब मामला। बहुत जल्दी हमहू जाब मिले बाबू। झूठ तो नहीं कहा तो? नहीं यार, झूठ ना कही थे भाई। अरे यार, तीने जने जाना जात रहा, इहो के यहाँ शामिल कइ लियो, कहूँ हल्ला ना कइ दिए। ना, हल्ला ना करी यार, ऐसा ना, हल्ला ना करी। एक बात हमें ये बताई दियो, तू जानत हो ये कौन से बतवात है? हम नहीं जानित। हमें जानत हो हम कैसे बतवाइत है? हम तुहका जानित है कैसे बतवात हो? हम बतइबे नहीं किहन तब का तब जब ये एक दूसरे के बारे में कोई जानते ना तो हल्ला कहाँ से कर दी? अरे लेकिन कहे मतलब ये बताई सकत है, ये सब लुक्खई करत है ना। अरे यार, तो हमरन सबके गेम में की हुआ हो तो कौन ठीक होई? बेफिक्र रहो, नहीं गड़बड़। अब यहाँ बगीवा इनका ये नहीं रखावत है ना, इनका पवन का। अच्छा। तो वो बगिया में रहे तो भाई संझा क बुलायो, संझा क बुलायो भाई, अकेले ना जायो। चलो ठीक है, संझा क बुलाइबे, हम मिले जाब तो बुलाइबे तो है ना। चलित है वो। भरोसा ना है भाई इनके ऊपर, लेकिन चलो ठीक है, नहीं यार, बुलाइबे, भरोसा है। ठीक है, ठीक, बुलाओ तो भाई। दोस्ती में गद्दारी ना है भैया। गद्दारी तनिक भर ना करो यार। वो है, आओ। तब जाए थे? बिल्कुल जाओ। इन्ने कुल का लेके जाबो? भाग, इन्ने कुल का ले जावे सारेन का, ये कुल जहाँ जे मामला पूरा गड़बड़ाए के जाए हैं। लेके ना जा, ध्यान रखियो। हाँ, ये कुल फंसाए दे यार उल्टे। जौन पटायन वो छोड़वाए दे, कुल ऊपर से जेलो करवाए दे दोनों मिला। ठीक है। बहिनी, अबे तक तोहार किताब नाहीं बंद होत रहा, मोबाइल नाहीं बंद होत है। हमार सहेलिया फोन करे ही। का बतुआत ही? ला हमहू बतुआई। तू ना बतुआ, रुक जा, करी थे। जौन हम कही जवन करो, मोबाइल पर ना बिजी रहा करो हर घड़ी। तो फोन कइ दिस तो ना बतुआई। तो का बतुआत ही, हमहू बताओ। ए भगवान, एक सहेली से का बतुआई जात है, तू ही बताई दियो। तुम मौसी अरे हाल चाल 2 मिनट के लिए हो तो जब देखो जब तोहर मोबाइल लाग रहा था। तो यार देखो, 2 मिनट बतुआने हैं। हाँ। जौन हम कही जौन करो, काम धंधा किया करो। तब नाई करित है, जौन कहत उहे तो करित है। जब काम करे कहो तो किताब उठाए के बैठ जाती हो, और बहिरे कहूँ चली जाओ तो मोबाइल लेके बैठ जाती हो। तो का, हम पढ़त रहन, फिर थोरे आई के फोन तो बतुआए लागेन। जौन समझ में आवे जौन करो, जो कहूँ जान पाएन उल्टा सीधा बात तो बाल बहाई देबे। अरे कुछु नाई होई अम्मा, जब जान पाई तब ना। हाँ तो जानू ना पाई। हाँ ठीक है, तुम्हें का पता है, तीन तीन जने संभारित है। हेलो। हाँ। हमारी याद ना आवत है, तुमका फोन वोन नाई करत हो? नाई करे थे, पता नहीं कहाँ मोबाइल वोबाइल रखे हो। मोबाइल लगे रखे थे, और कहाँ रखे रही थे? और ठीक है? बताओ। हाँ बढ़िया, अपने बताओ। हमारो ठीक है। खाई खाना ना? खाना वाना खाए, तू खाया? कहत रहन ना। हाँ। तुम मिले चली आओ। नाही बाबू, हमरे पास टाइम नाय है। अरे टाइम निकाल लो, जब प्यार करो तो तब डरात का हो? नाही बच्चल, हम ना आए पाइब। आओ, वहाँ ते जो नहरिया है। हम कहूँ ना आए पाइब, ठीक है? अरे तुमका ले चलब हुआँ तब पिज्जा खवावे। नाही, कुछ नहीं खाब हम। चलो ठीक है, रखो। हाँ। काहे ना फोनवा उठावत है जल्दी? का करी, पढ़े लाग रहन ना, तो मोबाइलिया अंदरवा रख दिए रहन। ई बात पहले हमसे नाय बताए रहे कि हाँ भाई नंबर दे दे, ओकरे बाद हम बतवाए ना पाइब। नाही बतवाब तुमसे। बतवाबो तो कौन मेर बतवाबो भाई, ऐसे बतवाबो? अब बतवाइत है बाबू ना, लेकिन तो का करी बताओ ई। और तुहका केतना काम रहत है, तू घर से तब बहरे ना निकरत हू, कौनो कामो ना लागत कि हम तोहरे घरे आई भाई। हाँ, बतिया तो सही है। एक काम करो ना। हाँ। हम बहुत दिन हो गए तुका देखे ना है। हाँ। और कौनो काम अपने अम्मा से पूछ के और बताई दियो कि उन्हें बुलाए लियो, हमें बताई दियो, हाँ, कि बुलाए लिए। हाँ। ओकरे बाद आई हम तुका देख ली। और ना, अगर ना कौनो काम है तो एक काम करो। खेत सींचे के हमरे, तो कहि दी अम्मा से कि बुलाई ली। हाँ, हाँ, तो कहि दियो बुलाई लिए, ठीक है अम्मा। हम चला आई, लेकिन ये हमें ना ठिकाई, तू अकेले मिलो हमें। आयो ना, हाँ। तो देखे वाली बात रही। हाँ। तो देख लिहो, लेकिन हम मिल ना पाई। ई कौन बात हुए भाई? ई कौन बात हुए? हाँ। अभी हम पढ़ित लिखित है और मिले उले हमसे ना कहा और अम्मो हमरे घर ही रहत ही। अरे तो हम हुआँ कहूँ लइके आए तलवार, तुका भाला मारब भाई, तई भर बगली बैठबो, 2 मिनट 4 मिनट बात कर लेबो, ओकरे बाद चली जाओ। नाही, तू दूरे से देख लियो, कौन दिक्कत है? अच्छा। हाँ। मतलब बतवाए ना पैबो? ठीक है भाई, तोहार इच्छा, जौन मर्जी जौन करो, ठीक है। ये अम्मा से फोन, अम्मा से फोन लगवाई दीत है। रहा दे, तू ना लगवाओ, हमें तब देखा ना है ना। तो कौन जरूरी है? रिसियाए ना आए, एक तो अपने नंबर दियो जबरदस्ती, ओकरे बाद में फिर अब बतवाए को होते, नहीं मिले आवे को होते, तब फिर दुनिया की नौटंकी दिखावत। वाह लियो, ना रिसियाबा। ठीक है, तू रखो भाई। अब हम रोए लागब। ना, तू रो गाओ ना, और आयो चाहे ना, ठीक है? नहीं वो। अब देखे वाली बात ही भाई, तो चाहे जब आए देख ले, का करे। चलो ठीक है, और का, जाओ, नहीं जानी तो नहीं। ठीक। नौटंकी है, आवत है इनके। हाँ, कौनो में टाइम निकाल के, हाँ, बुलाओ, तो कहीं हम आ ही ना पाए। हमें भरोसा ना रहा कि तू पहले चक्कर में हमें बुला ले, नहीं लगी। अरे, तो हम तुमका चाहित बहुत है ना, बहुत दिन से। हाँ, लेकिन हमें डर लागत रहा, हम कहियो तो नहीं पावत रहे। अरे, तब तू डरात हो, हम डराई तो नहीं है। हाँ। हाँ, और सब ठीक है? हाँ, हमार तो बढ़िया, आपन बताओ। हमरो ठीक है। का करती, हम एक ठो गिफ्ट लाए हैं, लेकिन हम डरात है ना, आज तक तुम्हें दे ना पाए हैं। लाओ गिफ्टिया तब। गिफ्टिया हियाँ ना लाए हैं, करम धरा है। जाओ ले आओ ना। हाँ, ठीक है, लेके आई थी, जाओ ना। हाँ, ठीक है, गिफ्ट मिल जाई एक ठो, मजा आई जाई, पहली बार गिफ्ट मिलत है। लाओ जल्दी से, कितना देर लगावत हो। बल का है, वे दोनों तो हरामी हैं। जा, ते ले गिफ्टिया। आय, कितना सुंदर है। अच्छा लाग? बहुत सुंदर लाग। वाह पवन, वाह। पवन, दोस्ती में गद्दारी कइ के कहा रहे हो, गद्दारी ना करब आए। कौन सा गद्दारी करे ना, बताओ? एक तो तू लाए के हमार दिल नहीं दे दिहो। तोहार दिल दे दे, दिल हमार हुए। गड़िया में खरीद के क्या रखा रहा भैया फैजाबाद से? पैसा आधा हमहू दिए ना वहाँ। तो तहार दिमाग खराब है भैया, वही लाके कहि के रहा पैसा दिए ना, एक्को ई दिल हमार होइगा, ठीक है? अरे तू नहीं करे पवनवा, ये हमार वाली होए रे। तहार वाली, वो हमार वाली होए। पूछो इसे के के वाली हो, के के वाली हो रे? पूछ ले। बतइबो अब। डांटत का हो यार? अरे यार, तो हमार वाली होए, तब तू कहा तो हमार वाली होए। तहार वाली कि हमार वाली होए? हमार वाली होए। हियाँ का करत हो? ए, ते कहाँ हियाँ फाड़ परिस? तू का करत हो हियाँ, का बतइबो? तोरे घर के हुए, हियाँ बतइबो, बताए हुए। का करे बुलाए हो यार, तोरे बहुत हरामी हो। हमार माल हुए भाई, यही तो कहा रहन कि मिलवावे ले चलब तुमका। मार दे तमाचा, दांत अंदर सब चला जाए। हमार वाली हो कि तोहरन का हुए हो? ए, न तहार हुए, न तहार हुए। हाँ। मावा हमार माल हुए। पूछ लियो चाहे। सबसे पहले हमें एक बात एका बताओ। हाँ। ए, या लंग ताको। हम इन्हें मिले बुलाएन भाई, तब ये ना आए। के बुलाए रहे? हम बुलाए ना। तोहरे बुलाए आई गई? तब तुरंत आई गई और ये गिफ्ट हमें ही धोखेबाज यार, धोखेबाज निकल गई। तुझसे कौन भाई ऊ रहा? हम जाइत अपने घरे आए। ये अरे हमार वाली है भाई। अरे ये सेठ बाबू, यहाँ ते तो नंबर देख लियो, बतवाई थे इनसे रातों दिन, या देखो। हाँ। एक एक घंटा, दुई दुई घंटा बात हुआ था। क्या नंबर दिया है भाई तू? केहू नहीं। केहू नहीं बतइबो? तीनों जन का। देखो पवन। अब सीएम मर मिट जाओ। ये काम कर, पहले का छोड़, छोड़ का। रहाई तो पहचान हुआ। पहचान? हे ला, राय दे यार। मार। रुक अरे यार। छोड़ो यार, अब हमार, सीएम मर जाबो, हमार सामान हम जो पहले सुनो हमार बात। ये का करा जाए? ओका छोड़ो। ये तीनों जन में भाई ऐसे मर्डर करवाए दी, हमन के दोस्ती खत्म हो जाए। ये बताओ, लड़की प्यारी ही कि दोस्त प्यारा है, का बताओ हमें? हमें तो भैया दोस्त प्यारा है। भगाओ इन्हें। चल ले, निकल, निकल। सुन ले एक बात कान खोल के, दोबारा हमरे तीनों मिला के इर्द गिर्द ना भटके, बताए दी थे ना तू का, हमरे ऐसे चुप्पे में काट के बाल बहाए दे। ए, चल ले, निकल, निकल, निकल। हरामखोर। वो देख यार। फिर आया ये तीनों दोस्त के यहाँ आपस में यहाँ मर्डर करवाए हम लागी हो। ते कितना दिन से बतवात है? हम तो काफी दिन से बतवाए थे, हे, वो गनवा कौन? साल होइगा। ते कौन गाना लिखी सी भाई? अरे यार, कि लड़की के चक्कर में पड़िया ना यारा, होई ना जमानत तोहार दोबारा। जे लाग जाई 376 के धारा। हाँ, तो उहे लगवाए के चक्कर में रही, ऐसे मरवाए मिटवाए डारत हो। बताओ, तीनों मिले कब से में यहाँ गुल खिलाए। चलो यार, अरे दोस्ती, यार, छोड़। दोस्ती अपने सबके सराखो पे। पहले हमार बात सुनो, अब जे जेका पटायो, हाँ। जे बताए दियो एक दूसरे तुरंत के, बताए दियो यार। उन्हें पटाया। दिखाई दियो भाई। तुरंत फोटो दिखाओ, चाहे फोटो दिखाई दियो, बताए दियो कि फलाने गाँव को फलनिया हुआ है। जैसे कहें, मतलब, अगर हम पटाएं तो हम बताए देब कि ये तहार भाभी हुए तो उनके इर्द गिर्द ना जाए। अरे यार, ना इकट्ठे फिर बात जाबो। फिर बात जाओ। चलो, चलो, निकलो। यार।